पहिले के जमाना हुए भइया, चाहे अब के जमाना, बुढ़िया बहुतै इरखई हुअत रहिन। जब पतोहिया दिन भर के काम से थकी हारी, रात के कहिहैं, "लाओ अब खाए के एक कवर तनी आराम करी," जैसे लेटिहैं बिस्तर पे, वैसे बूढ़ा के मूड़ पिराए लगे, चिल्लाए लगे, "दुलहिन, ए दुलहिन, आवतू तनकी हमरे मुड़वा पे तेल धइ देतू, बड़ा जुअर पिरात बा।" अब फिर बेचारी कौनो खान मन मसवस के उठ के अइहैं, तनी इनके तेल धरते रहिहैं खोपड़ी पे, जैसे 10 मिनट ठोकिहैं, वैसे उधर से अंदर से कमरा में से आवाज आई खांसे के। यानी कि उनके भतार उन्हें इशारा करत है कि अब चली आओ। जब तीन दाएँ, चार दाएँ खांसिन, तब बूढ़ा से नाई रहाइस भय। कहिहैं, "जाओ बहिनी, उनके हुआँ चुल्ल बाढ़ा बा, आग लागी बा, जाओ, हमार अपने नीक होइ जाई।"